ठीक रहा, नहीं दोनों पचहर सब निकाल। ए, मुँह लगा मत करा, बस ए, करा। पकड़ का। निकाल ले, कहीं जाके जो लगता है ये। ये गरीब आदमी है। फिर यार तू अब वही तो ही तुम्हारा हम। तू बड़ा लखू चंद भा है। बिना मतलब के जिन बोला करा तू नहीं भाई। तो मुँह ले पता न चले। काम बहावा डंडा मार। अरे जा तू। जौन पुरनकई बखरिया ओकर रही ना, हाँ? वह खोदिस, वही में हंडा मिला। भैया? एक पूरे ही ना समझ में आता है, प्रतापवा कहाँ प्रचार करता है। का तो चल खानवा खा लिया। हैं? खानवा खाबे कि नाहीं? नहीं, खाना ना खाब अम्मा हम। काहे का? जाते प्रचार में। प्रचारे तू करता है, बुढ़ऊ जन तो सबेरे के निकला, वहू ना दिन भी खाते हैं। हम कहा थी प्रचार करता, अच्छी बात ये टे। तो खाऊ तो चाही। कहा थी अम्मा, हमरे एक बात ई ना समझ में आवता है। का भा? कि प्रतापवा कहाँ प्रचार करता और खवाओ पियाओ लाग है हो? हमरे ना समझ में आवता है। एकरे कहाँ से पैसा आई है, हम ना समझ पावत ही। कहाँ से पैसा, कहाँ से आई है? तो कहीं भी ना कहे, ई सब बउआल जिन फाना, लेकिन तू माने ना है। तू परेशान ना हुआ, चुनाव तो हम जीत के रहबे, और चाहे वो जौन हो खवावत जाए। पियावत है। लेकिन एकरे पास आमदनी कहाँ से आए? चाहे जहाँ से आए हो, ओकर ना जाने, लेकिन तू दारू अब जिन पियाए का बताए देत है। हाँ, दारू वारू न पिए, परेशान ना हो, दारू हम पीबे न करब। ना तो कहा तो पी के टन रहा। अरे, वो दिन के बाद दूसर रही ही, एक दिन जो ना मित्र रहन, हाँ, बतवावत रहे। मित्र मन तो हम मुड़ियो कर लिए तो का पता न चले। जौन दिन नोट होए, वही दिन अगर पी लेबे ना, सब चला जाए, एकदम से नासा हो जाए फिर। कहन थोड़ के भैया साथे बैठा पी लिया तो तनिक पी ले, तू बेफिक्र रहा, पियब उब ना। और लोग रोक दिया बुढ़ऊ का। कहा थी पैसा वैसा इहो बांटत है, शुरुआत कर रही है, का बताई हम कहाँ से पैसा पावत है। हमका लगत ब्याजू रुपया ले ले है का, हमका लगत, हाँ, तो बर्बादो हो जाइए, बांटे हमको कोनो दिक्कत चाहे नहीं है। बियाजू ले, चाहे जोन ले, तो उसी का मतलब बा। अब तू ज्यादा ओकर विश्वास जिन करत तिलक धरिया का। बताए देत ही तो कहा। तिलक धरिया का हमरे कुछ समझ काहे से वो प्रतापो कई दिन मिला बा? कोई दिन बतावत रहा तू। या चुनाव में तोका बताए तही, उ खेलावत हुइए, अहाँ तिलकधारी है, हमरन कहती, उ चुनाव आ, जैसे मतलब कि उनके सामने पड़ जात हुइए तो उनके बुराई कह देत हुइए, उनके सामने पड़ जात उनके भलाई बुराई करा। हाँ, तोहका पता बा ना। तिलकधारी आदमी ठीक है, तोका बताए ठीक लागत ना, लेकिन हमका तो ना ठीक लागत है वो। हाँ। समझा? तू बहुत विश्वास उनके ऊपर करे हा। बाबा कै बजे निकला है ना, बताए ना दिखा। का जानी, वो आवन 10 बजे रतिया तो आपस लौट के। ना, ठीक है, प्रचार करे था, रोको ओको जिन, कुछ कहो हो जिन। रोकब ना, लेकिन चला खाए ले जान हो जा करा, हम रोकत ना है। हम खाना आओ, आ दारू आज के बाद पीबो जिन करे, इहो बताए देत ही। तू सब खा भाई, हम लौटब तो खा। जा ना खाबे तो। जाई आज एक गाँव पूरा खंगारे आई बताई। चली प्रचार करी गाँव में। ए। हाँ, का हो? तोहका एक चीज हम बतवइया ही। बताओ, का बात यह हो? का बात यह, अब से। हाँ। अबे तक बहुत रेबे ते कैले है। केहका हम रेबे ते अब वहीं के वहा ना, हियाँ उ करत ही ना, ई अकेला हा समझा देत ही। बतिया का है, पहले बताओ यार हमका। जब देखा यार, तू रेबे ते कहबा यार। अरे केहका ससुरो हम रेबे कहे यार, पहले ही बतावा। कब? कब कहे? तोरे सुध ना है, जितना बताओ तो ही होश में रहा, लेकिन अब तोका गलतफहमी भई यार, देखा, चुनाव माहौल चलता है। तू पे रहा यार, हाँ, वहाँ बोलत रहा, अभी भी ना हमरे मूड खराब होइ गयो। हम एकदम समझावत ही ना, ठिकाए ना बता देते। कब तोहका हम रेबे तेबे करत रहे, कब हम पे रहे, पहले ही बतावा। चला जाए दे, लेकिन हम जितना बतावत ही उतना ध्यान देहा। हमका कुछ सम्मानित आदमी रोके हैं ना, हम तोहार मुकला निकल। और रही जौन पैसा। अब जान ला, ऊपर जाता जान ला, ठीक ना होए का जान ला तू, एकर जान ला, ठीक ना होए। खराब लाग, ऐसे सब हाँ। खराब लागत ऊपर जात। ठीक ना होए का बता दे, अगर अपने हक पर की बात करा बस। इतना चुनाव लड़ता, चुनाव कर लड़ा। हाँ, हाँ। तोहका उहे चीज ये तोहूँ हम कहा था, चुनाव लड़ता है, चुनाव तरह लड़ा। रे बे, कहा हो, तू? ई बतावा, हाँ। एक बात, ई तू गाँव में पैसा बांटता, ई सब कोनो बात ये है? हैं? तू काहे बांटता है? का तोसी कम ही का यार? कब हमका देखा तू? तो तू कब हमका देखा? बोला। रामलखना का माई के देत रहा 500 रुपया, कहा कि एक ओटे के 500 रुपया देबे, हाँ? ऐसा झूठ बात ये है? ई के आप देता है? के आई? तू ही न है? अब कहबे कहाँ से फोटो पाई गया तू? तीन जने के देत फोटो बा हमरे पास। शांत रहा, जौन करता है करा, ढेर दिमाग ना लगावा। कहाँ फोटो के पाया हो, पहले बतावा। तोसी ऐसी का मतलब है यार? लेकिन ये सब कौनो अच्छी बात ना बा, ये सब फोटो के खींचता, ठीक है? अच्छा, एक चीज जौन कहते ही, हाँ। जौन तू करता करा, और जौन हम करते करब, लेकिन फालतू जौन ना टोटो बवंडर जिन फैलावा ढेर के, तोका हम बताते ही। अच्छा, एक चीज बताओ। पूछा जल्दी, देर होती है, हम तोका एक एक चीज के जवाब ना देब। ये पैसवा कहाँ पाया इतना तू? कौन पैसा? तोहरे न के कमाए वाला, न कजाए वाला, तोहरे उहे बुढ़िया माई है, तो आखिर पैसा आवत कहाँ से है? वो नहीं तो हमारे सब कुछ है। पैसा के रही बात, हम अपने मामा के वाली जमीन अगर बेच दी ना, हाईवे पर एकदम चौराहे मार्केट में, तोहका तोहरे आजा बाबा जितना जने हैं, ये तौल के खरीदवा ले, 1 मिनट में लागे, 1 मिनट। एक चीज तोका हम बताए थे। समझा कि ना? तोका हम जौन समझावत तोरे अच्छे के लिए बतउबे। जमीन जायदाद बच्चा चुनाव बेच के नहीं लड़ा जाता है। हाँ, तो ये बिना ना बेचत ही। यह इतना शुक्र मनावा कि बेची ना, नहीं बेच देब तो तू सब रह न पाऊगा। चला जा, निकल गया। हाँ, इनका आज हम समझा दें सही बोला। चाचा प्रणाम। भैया खुश रहा, मस्त रहा। और का हाल है? बढ़िया है। हैं? हाँ, इनका हम समझा दीन आज। के का? मनोज का। फालतू उलझे के ना चाहिए। उलझे ना हम हो, हमका मार पैसा कहा तहाँ कहो, तोहरे करे पैसा कहाँ से आए? हाँ। लेकिन आज रे ना कहें। अच्छा, प्रेम से बोलो। कहें कहो तोहरे तो कुछ रहा ना, ना तोहरे केहू कमाए वाला, कहाँ तोहरे इतना पैसा आई गया? हाँ। इनका बताए फिर हम। हाँ। हम कहे अगर हम मामा की जमीन बेच दीन, खरीद ले। कहिदा ऐसा है कि जैसे मतलब नाय बोलत ही समुंदर शांत है, ती जिन समझा, बताए। समुंदर शांत है, ती जिन समझा, ओमा लहर ना, सुनामी वहाँ आ सकत है। हाँ? एका बता दिया। डिस्टर्ब होई गया, कहेन तुहूँ पैसा बाँटत है आया। हम कहे के देखिस, कहेन हम देखे, इनका दिखाए फोटो तीन ठी इनका बाँटत, चुप होई गए। एका कहा थी मिये के सिर, मिये के जूती। पगला, ये कहेन कहाँ से फोटो पाया, एका बताओ, हम कहे सब बहुत कुछ रखे है भैया, हमरे पास आदमी बहुत हा बनके, लेकिन ढेर ज्यादा उकरे के ना ना। ना, हम कहे सब सिस्टम में है, इतना मान चला, तू जौन करता है, हम सब जानते हैं। हाँ, मतलब ओका हमार तो है, उ न समझ में आवे के चाहे, जान ले हा। अब एक दाँय चुनौना हो जाए जौने दिना, हाँ। ओकरे बाद एक चाहे जौन करिहे, हमका ओकर फिक्रियो ना आई। और का? फिर तो जौने दिन तू बेटवा जीत गया ना। ए, इनके बाबा खूब दौड़ भाग करता है। अरे, उ तो एकदम पगला है। सुबेरहीन इनका हम देखे 7 बजे। काहे एक दिन मिले सबेरहीन। हाँ। आ जाओ सबेरवा। हम कहे, "कसो काका?" कहेन तिलकधारी बेटवा, ये जान ले, अब हम जीव जामा से कहत ही पूरी ग्राम सभवा एस घूमत हाँ, बाबू सुबेरहीन निकल गया। घरा घरा, अब पैसवा मजे जात हन, हमरे माई उहे ब्रश करत रही तब कहीं वाह हो जात हन। इधर जा, इधर दौड़ा, इधर आपन काम सब अंदर अंदर होता है। हाँ, बताए माई, समझा? परेशान ना हुआ, जाए दे उनका। हाँ, तो बस ठीक है। चली जाए, देख ली। हाँ, देख ले, कुल टहरत रहा, हाँ। खुश रहा, पैरबिन सब कुछ हुआ। हाँ। कहाँ से एकरे पास पैसा आई गया? एकरे पास पैसे कौड़ी ना रहन नहीं। यार, तो हमका सार हड़कावत रहन हो। चली तिलकधारी चाचा के लिए बताई, समझ ना आवत है। गरीब भाई। कहो तिलकधारी यार, का हाल है? बदल गए भैया तू तो। बदल ना गा ही। ये बतावा, हाँ। पहले आवत रहा तिलकधारी चाचा कहा, ओकरे बाद गोड़ धरा, आशीर्वाद लेत रहा, हमका लागत है प्रधान होई गया है बचवा तू। समय समय की बात किया भाई। हाँ। और का? हम ही कहत ही। हाँ। बात तो हमरे कुछ समझ में ना आवत है, जौन हम कहा चाहत ही। का समझाई तो का? ई बतावा, ई प्रतापवा के पास पैसा कहाँ से आए? ओकरे बाद ई प्रचार कई के और गली गली में पैसा बांटत है काहे का? जौन पुरनकई बखरिया ओकर रही ना, हाँ। वह खोदिस, वही में हंडा मिला। सही ना? एक सोने की गिन्नी हमें मिली है, वह आप एक दिन चुनाव लड़। कहो, हम ही कहा रही, अगर ऐसे रहिए तो यार दिक्कत हो अरे यार, ओकरे घरे में मनई ना है, ओकर आजी बा का, उ पुरान रुपया उनके न होए, तू आया हा बतावे यार। हम कहत ही केहू के हम जेब टोवत ही, के का देत, हम तोहरे साथे अही, हम तोहार जानब यार, तो नहीं, नहीं, आज हम तोहका हम बता देत है कि ओका कहाँ के का रुपया बांटत है, केसी लेत है, केसी देत है, कहाँ से लावत है, हमसे का लेना देना। हम मनोज हमारे प्रत्याशी हैं, हम मनोज के रुपया लेत ही, रुपया उनके बांटत ही, जौन चाय पानी करावत ही, हम मनोज के पैसा से करावत ही। अच्छा, ये हमसे दुनिया से का लेना देना है यार? सब बात ठीक है, एक बात हमरे ई ना समझ में आवत है, उ पैसा देत हमार फोटो खींच ले है और तीन जगह दिखाई, तो मतलब तीन फोटो दिखाई, तीन जगह के। गांव के हमार दुश्मन है, जौन हमार फोटो खींच के वायरल करता है, पहले बताओ। एक बात और सुन लिया। हाँ। तीन फोनो जौन अटे। हाँ, बतावा। नाही, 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 परेशान ना होवा। अबहीं पहुँचत ही प्रचार करे तोहरे गाँव में। और जौन जैसे हो, ओकर कइ लिया, ठीक है, निकला तू। ऐसे लहाए रहा सबसे। ठीक है, रखा। कहत ही, केउ आए नहीं? केउ ना आए हमारे घरे। पैसा कौड़ी देखा, बात ना है ना, तू जौन कहब्या, हम उतना पैसा देब, लेकिन एक वोट एक न बने के चाही गाँव में। ई 500 बांटत है ना, 1000 कहि दे एक वोटे पे। एका हम जानी और तू जाना। लेकिन जब तोहका हमरे ऊपर विश्वास ना है ना, अब तोहार रंग ढंग बदल गया है, का जान ले। अरे तिलकधारी चाचा, नाराज जिन होवा, थोड़ा सा जानता है। ऐसे केहू के सामने चार मनई के बीच में खड़ा रही, आउबे कहबे, कहो तिलकधारी, हेन भ तेन भ दुनिया के कहानी रचत हा, एके मतलब आप तू मोटा गया। जा, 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 थोड़ा सा जज्बाती हुई जाई थे। फिलहाल परेशान ना होगी जरूरत है। कहाँ ताई पहुँचा, सब बात छोड़ा, कहाँ ताई पहुँचाया? पहुँचे का, सब अपने है, ओमा का हुआ पहुँचाओ, कोका ठेल के बेल्हा बरैली पहुँचाओ का? अरे जौन जे यहाँ गाँव में है, लेकिन हाँ, इतना कहब कि जान ल्या, मनोज जीता है तो जीता। अच्छा, ये रामसुबेरवा जौन आटे, एके कुछ रंग ढंग ना समझ में आवता है यार, हमका खिलावता है, हम अपने बाबा को भेजे रहे हैं, लेकिन यार हमरे कुछ समझ में ना आवता, ओकर कुछ माहौल ना समझ के, कौनी मुँह है, कुछ खोलते नहीं ना, मुँह ना खोलते ना कि तोहका दे, कि उनका दे, कि फलाने के दे, क्यों ना? अरे यार, झिंगुरे के एक टांग टूट गए, तू कूदब ना बंद कर दे, समझ गया कि ना? सही कहा था। अपने पास इतना वोट है, बम्पर वोट से जीता तो है यार। हाँ, दो चार वोट ना मिले तो कोनो दिक्कत ना है, जाए दे। ओसी कुछ ना मतलब है। हम कहत ही 1500 वोट बा अपने ग्राम सभा में। हाँ, हाँ? 1500। हमका अगर 800 वोट, 900 आठ ना, जीत तो मात्र 400 पा है, लेकिन 1000 पक्का है बेटवा। 1000 वोट केहू माइक लाल ओमे से दाग न लाग पाए। जौन बचत है, छह जने ले 100 वोट। हम कहत ही चाहे वो जय जने ले, लेकिन विजय के सेहरा तोहरे सर बंधे। अरे चाचा, ई जान ला, तोहरन ऊपर जान ला, हमरे माई और सुना, हमरे अम्मा जौनिया है, हाँ। वो जानता तो आ का इनका बुराई बतलात रहा थी। हाँ? का कहत रही जानते हैं? कहीं उनके कहाँ तिलकधारी तू पीछे पड़ा है, वो तोका पेड़े पे चल के पुड़ी पे ढकेल देंगे। अब उनका लेकिन वही मेहरारू उनके है इतना जो नाटे यही बहिनी दीदी में रह जाती। हाँ, जो सही कहता है। उनका दिमाग पुराने जमाना वाला लागत है। वह चीजें अब वही कायदे की पढ़ी लिखी होती, चुनाव का चीज हो तो का समझती। हाँ। बाबू तोहरे यहीं ना आए? नहीं। चुनाव ना तक यार उनका बुलावे के पड़े यार, तनी यार, का है ये? देखा का है ना? ओमा सुना, हम देखत ही, हम खुद बात करब, अगर आए जिंहे, अब बतलाए ला जौन जैसे हो, हमका तोका बता देते ही। बिगड़त रहन। हाँ। हाँ। लेकिन बाबा के अपने तू लहाए रहे, बाबू तोहरे एक ना बिगड़ जाइए, तबो न चल जाए। बाबू लेकिन हमरे जानता बहुत बिगड़न। बाबा तोहरे सारी रुपया बाबा के जौन आटे ना, हाँ, हाँ। उनका तू करे रहा, आ हम उनका हम एक सूट टाइट कह रहे। तबा यार रुपया नहीं तुहूँ के न देते। हमरे अम्मा बाबू हमका लागत ऐसा है कि उनके हियाँ बोलत हैं, हियाँ ना उतरता है। यार, तू दुनिया विश्वास है ना उनके, अब हाँ, हाँ, हम जौने दिन तू प्रधान बनबे, वो दिन कहिए बेटवा हमार फूल पे गोली मारे बा। हाँ, वही दिन गर्व करिए कि हाँ, कुछ बन के आए ना। हाँ, आ दुई माला हम गुलाब का बड़ा बड़ा, एक ठो तोहरे बाबा के, एक ठो तोहका। एका हम पहले से मालिक हियाँ उदय गिरे हैं। हमरे बाबा अरे आवा जइसे ना, तनी के उनका ऊपरे रहा ना, पता लगा कि अरे यार, उनका हम चढ़ाए बढ़ाए रही, तो बात जिन खर्चा करे ना, तो हम तो उन्हीं सहारे लड़ रहे चुनाव, तोका बता एक चीज और बता और एक बात सुना। के नाही ना बोला। पैसा के जो आवश्यकता पड़े, सुना। शुरुआत करा दे। अबे हमरे पास करीब 2000 रुपये बची हुई, जो 2000? साफ, हाँ। अच्छा, चाहे जितनी दुकानियाँ फ्री करे जाएंगे गाँव वाले सबका। अरे यार, वो कोई टेंशन, एस ना फ्री कह दे है कि राही चलत रहा, वो पी ले, एस कह दे। ग्राम सभा वाली केवल चाय, हम जहाँ पहुँची तू ही कराई था, एस ना खोल दे है कि जावा तू पी ले, दुकान वाला पता लाग 2000 के बेच देहे है तो 3000 बता दी है, के ना थोड़ी कि ना, खर्चा करे के हमरे पास लिमिट है यार। अच्छा, नहीं, नहीं, ठीक है। तू पूरे ग्राम सभा में दौड़त रहा। हम संझा सवेरे कह दे खाना, हमरे अम्मा कहीं खाए ला खाना, हम कहीं खाना खाब ना। जा तू ढेर बेर दुआरे देख रहा। चला ठीक है, देखे आए। हाँ। कम पड़े तो बताया पैसा कौड़ी है, ठीक, ठीक है। मतलब। गोड़ फिर ना धरे। अरे, अरे यार, थोड़ा सम्मान करा हम ऐसे लागत है, प्रधान बन जाओ तो ऐसे लागत है। प्रधान बन जावे तो का मतलब है, तू रास्ता ना चले जेबे। नहीं, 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 मतलब जा। टाइट एकदम। टाइट है, जा। कुर्ता उर्ता सियावत है अपने नाम पे, बढ़िया। सियाए रहे हो का? अरे, सब रखा है। जा, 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 जाते हैं। देखा जरा। हाँ, जा। हाँ, यहाँ कहानी बता रहे। बच्चा तोहका हम बताई थे, घबरा जी, तब समझ में आए। अबकी प्रताप का वोट देहा, सबके मिलते हैं। आपन आदमी है ना, आपन के आदमी है। या देखा, जय जय राम। जय जय। हमरे चर्चा होत क्या का चुनाव के? हाँ, तोहरे चर्चा होत है। एक चीज कहत ही, अगर तू सब हमका मिल के जितउब्या, हाँ। तो ई जान ला कि छीन छीन लउबे योजना का मान के चला, इतना इतना लउबे। हाँ। लउब्या, अबे कहे रहे, अबे तो पूरे ना क्या। का कहे रहे? का कहे रहा? अच्छा, उ बतिया? हाँ। अरे, तिलकधारी चाचा ना मिला रहन का तोका? नहीं, हमसे तो ना मुलाकात हुई। ना भाई? है, उन्हें तो पूरा व्यवस्था था, हम आए ही। चला, ठीक है। हाँ। देखिया, हम उनसे मिलत है तो बताई। हाँ, ठीक है। ध्यान द्या बाबा। हाँ, हाँ, बिल्कुल। हाँ, अबकी जान ला सीट एकन बम्पर वोट से हमका जितावा। नहीं, नहीं, कंफर्म आपकी जो ठीक है। जितावा जाए। चल तो यहाँ ध्यान दे, हाँ। हाँ। जौन कहे, हाँ। अबकी वोट प्रतापे के देहा। हाँ। और वो आवत हैं तो उनका हाँ, हाँ कहे रहा। हाँ। इनकार नाहीं करे के बा। हाँ, इनकार केहू को नाहीं करे के है, जितावे के है प्रतापे के। मनोज के महतारी, बाप, आजा, भाई, सब बहुत घमंडी है, होइ जा, पैसा वाले होइ जाए। वोटवा उन्हीं का दे के है, भले हो जो कि मतलब हाँ, हाँ, आवत है ना, ये सब जो है, ये सब उनके सामने ना करे के, घमंड हो कि चाहे जो हो, दे के है वोट जो है प्रताप है। आज माई से बता दी इनका सारी बात, सही होइ जाई। माई हो। का भाई? कहत ही। हाँ। मनोज हमका मिला रहन। हाँ। हाँ। का कहेन? कहे का? हाँ। कहे ढेर कुछ कहन, कहन कहो, तू कहाँ से पैसा पाई गया जौन बाँटत हा? कहे तोहरे यहाँ डाका मारे रहे। तोहरे के बा? हाँ। हमरे तो मान ला बाबा कमात हैं, हम कहे हमरे माइन सब कुछ ही हमार। हाँ। हम कहे अगर हम कर देब ना तो खरीद लेब तोहका, तोहरे बाबा का। हाँ। कहन तू गाँव सुने रुपया बाँटत हा। हाँ। हम कहे तुहूँ बाँटत हा। हाँ। हाँ, तमतियानन उनका देखे, देखाए फोटो बाँटत रहन ना, तब जाके डाउन भएन। हाँ। कहन तोहरे कहाँ से रुपया आई गे? हाँ। बहुत तमतियात रहन। उन्हीं के रुपया बा, वही रोटी खात ही, का हम तो रोटी खाई थे। भौजी तनी गौना उना में चली जा करा, उनके बाबा देखो 7 बजे निकल जात हाँ वहीं। अच्छा, ये बतावा, के का बतिया कहत रहा, जौन तू कहत रहा? मनोज नहीं और के, बहुत तमतियात हाँ ओ उनके दाई झरक नाती के होत कहे रहा। ज्यादा रुपया गर्मी होइ गया है उनके। माई ऐसे कहे वो? अब कहत बा, हमार ये मन कहत है कि घर आवे उते। चुनाव जीती या ना जीती, लेकिन इनका एकदम मना ही कर दिया। माई ही चला, चला आई है, हम तो कहत ही। चला। चल भैया, चल बताई आज इनका। कहाँ? उनके घर आओ कहाँ? हम जात ही को तो फोन एक जने कर रहे हैं। अरे तू जा, चल। जा, हम खुदे काफी देही। चला। ओठ होए पीछे माई, आज इनका हम पहले तरहत कइ दी। ठीक है, बिना तरहत के बहुत मन बड़ बा। बिना प्रधान भए बरि गे बाटे। हाँ, जब प्रधान होइए तो रहन न देंगे, जान पड़ता है। इनका हैजा गाड़ू बिलात, हाँ, जेका जवन नहीं तवन कह दे। बड़ी रुपया के गर्मी भई बात है। बहुत गर्मी है, कहाँ बाटे निकल आई हम? का जानी कहाँ भाग गवा माई? भाग के कहाँ जाइए? का बात, तू सब चिल्लाती है? तू के होत है हमरे बेटवा कहे वाला कि इनके कहाँ रुपया है, काहे कि तू धमकी हमरे लड़के के देत है? हम ही कहत ही। का कहत हम है? सही कहत ही। का सही कहत तू सब गरीब आदमी हो, तो कहाँ पैसा तू बतावा? मोटा है, गरीब आदमी यही का? तू हमका पूरा करता है का हमारा खर्चा? अरे, इतना ना बोले चाहिए, इतना बोल दिया। भीखो मांगे पूरा ना हो तो का बताऊ देते ही। ठीक से रहा, नहीं दोनों पचहर सब निकाल। ए, मुंह लगा बस करा, बस करा। निकाल ले, चल जा, मुझे और लगता है ये। अरे, घर मोटर गया तू। पैसा बेटाऊ ना है, ये हम माटी उही अपने तो बनो, दोनों पचहर निकालू। हम ओके के थे बरे निकारी। आई अब सुना ज्यादा ना पहले। बोलू कई दिन बस। बहुत ज्यादा तुम बोलू। सुना। हाँ। तू खड़ा है, तू लड़ा, हम खड़ा है, हमारा लड़े। लेकिन तू कहे वाला के है कि कहाँ रुपया हाँ, पावा कहे वाला हम ही। के है तू? हम ही कहत ही। पहले बात सुना। हाँ? हम कहते गरीब आदमी हूँ, अपन कमा खात या का मतलब बात होगा सबका चुनाव लड़े? हम कहत ही मोटा सोई के जान गिर पड़े। रुपया बाड़ी है तो का करे के है? के जान मोटा सोई गिर पड़े नीचे। तो गरीबो भाग जाए, मोटा सोई गिर पड़े तो का करे? अरे, हाँ। तोरे सबके हित खातिर परेशान है और कतौ नहीं। अरे, तू है दे। तोरे के कमवैया है, पहले ही बतावा, हम कहती हैं, के कमवैया है? तोहरे हियाँ कबो मांगे आए रहे? मांगे नहीं आया है। तब कैसे कहे तू? गरीब आदमी हो अपन। कैसे तू गरीब बनाया? का मतलब है रुपया पैसा हम तोहार टक्कर ले, हम तोहार टक्कर ले। घबरा जिन। का बात हो? दूध दूध, पानी पानी, हिम न कहीं जाना, कुछ ना भाई, हाँ। अच्छा, देखा भाई। हाँ, यहाँ हमरे बेटवा गरियावत यहाँ, दोनों पचहन निकारत यहाँ। वैसे है, ये है तो है बेटवा। सुना, समझो? तिलकधारी। वहाँ बहुत नीक का बात किया बड़की माई? तिलकधारी बेटवा, ये हमरे प्रताप का जब देखा तो कहीं कहाँ रुपया पावत है, तू लीन लड़ा, तू बैठ जा, तोहरे के कमवैया है, तू गरीब मनई है, काहे के बैठावत है, काहे के हमारे कहत रहे हैं, हमको बतावा। कैसी कहे अब, हमारे बेटवा से कहे है। बुला ला अपने बेटवा का। बुला, बुलावा। हाँ, बुला लावा। बुलावा। बहुत है बेटवा। मालकिन, शांति रहे तनी के। तिलकधारी चाचा, इनका सबको समझावा, गरीब आदमी है, फालतू ये सब बस्ती है, फालतू रोडे पाई है, विश्वास ना, रोडे पाई है। इनका हम रोडे पाई जात तो हमें चुनाव लड़ी है, पैसा लागे मजे के, ये सब बुढ़ान आदमी कहाँ पाइए पैसा इतनी? हम कहाँ कहीं लड़त नहीं, लड़े से तोहका काहे बिना परेशान हो? अरे परेशान है भी नहीं, परेशान है भी नहीं तिलकधारी चाचा कि गरीब आदमी है, दो पैसा कमाए के जोगा के रखे हैं, बहा देंगे पानी की तरह, कौनो मतलब नहीं। सुना। हम जानत ही तू हो गया है धीरू भाई अंबानी, और तोहरे रुपया कोलिया कहीं बहत गया है, तू बहुत बड़ मनई हो गया है ना, दूसरे के मतलब केहू को रहे न देवे के मतलब आ, तू गाँव में तोहरे रुपया हो गया है, केहू गरीब है, केहू के ना है ना, तो मतलब तू ही चुनाव लड़ा, बाकी के लड़ी ना सकत हो। ई गलत तो है बात क्या? हम कहा, सुन ले, एकरे खिलाफ ही हम, हमका ई चीज पसंद ना है ना। गांव में चाहे पूरा गांव, चाहे जेका वोट दे, ओसी तुहू लड़ा, इनका नाती लड़त है, वो लड़े। रुक जा, हम ओका बुलावत ही, देखी का बात है पहले। आ ये करबे ना, फेल हो जाबे बेटवा, एका बता देत ही। एमा सारा हाथ है नहीं बा। समझ गयो, एक तरफ बोलता है। अब तो का दे दिया, काहे का हम कहता है? हम तरफदारी केहू ना लेत ही मलकिन, हम जौन न्याय उचित बात करत ही, एका जान ले चाहे अरे तो हम इनका खुद रोकत ही ना। रुक जा, हम ओका बुलवावत ही। बुलवावा। अरे तिलकधारी चाचा, पहले कुछ अपने बेटवो को रोके के चाही। हम कहते रोकत नहीं अपने बेटवा को कि केहू कैसे कहा है, गरीब होई, बिल्कुल मरद जरद होई, लेकिन तोहरे कहाँ बात है? तोहरे बेटा एमन मांगा निखार के धैली। रुक जा भाई, बोला जिन। अरे तनी ही आ जा मनोज के दुआर, तोहरे माई और तोहरे भौजी आए हैं इनके दुआर झगड़ा, हम ऐसे जात रहे तो, हाँ जल्दी आवा, जल्दी आवा, बाटे कौने में। अच्छा ठीक है, आवा। अच्छा, आवा, बतावा, पहले बात सुना हमार। हाँ। ये गरीब आदमी है। फिर यार तू अब वही तू ही तो मारा हम। तू बड़ा लखू चंद भा है। ए, हमार पूरा करता है, झरक नाती गरीब है। चुप। मुंह बंद कर, मुंह बंद। हम जिभिया तो हम काट के बाबू, समझा कि गरीब देखा, हम तोहका छुई सकी तो उनका छुई ना सकी। अरे भाई, वहाँ में इनका छुई लतियाऊ फिर। तो का लतियाऊ? बस करा, हाथ जोड़ता ही शांति रहा। हमरे दुआरे एक हमरे बेटवा को मारी। मतलब, कच्ची जबान का इधर ना बोले, ना जाने तू का पक्की बोल। अरे यार, तू शांति रहा। हम कहा था वहाँ आई गए प्रताप। वोट हम चाहे जीतब, चाहे हारब, लेकिन बेटवा हमरा उल्टा सीधा का बात किया यार, ये सब कैसे हियाँ आई गए, झगड़ा लड़ाई होती है, दोनों पचारो निकालती हैं, ये कहा था तू गरीब है, इनका का भर है? तू गरीब है। हमसे कहत रहे ना, और कैसी कहा? हाँ। अरे हम ही कहते तिलकधारी चाचा, ये गरीब आदमी है। पहले बात समझा, बोला जिन, बोला जिन। इनकी कमवैया क्यों ना ना? इनका हम देखे तीन जगह पैसा, चार जगह पैसा दे, 500-500 रुपये देता है, 500-500 रुपये देता है। अब पैसा मान ले, लोन पे रुपये लेंगे, ब्याजो रुपये लेंगे। मान ला खुदा न खास्ता चुनाव हार गए, हमरे आगे ये फेल हाँ वैसनो, ये हार गई है। हाँ, तो बात समझा पहले। हारा रहा, ठीक है, तोहरे निगाह में हम हारा रहा। कल तोहरे काहे केतना दर्द होत जाए? दर्द होत जाए, चाहे लोन पर ले, तू कथा के है। लोन ले, तोसी हम भरवावत भरवावत है। चाहे ब्याजी लावे, चाहे जो एक बात, तोका बहुत लोन। बात जहाँ तक तू रुपये करता है ना, नियौरे में निवासा पाए, यहाँ जाना था खूब अच्छी तरह से ना, इनका रोड तोका तो हम खरीद ले, शांति रहा, शांति रहा, बड़की माई, हाथ जोड़। खरीद लेबू, पुरान रुपया रखे आ, जब पुरान रुपया ना आए, ना नियौरे में निवासा पाए यहाँ, तो वह इनके नाना पूरा जौन टा रोडवे पे इनका भुइये बा, एक बिस्सा बेच देहन, कम से कम अब हुआँ 40 लाख के बिस्सा चल जाए। अरे, पता चाहे बेच के लड़े, चाहे जैसे अरे, हम कहते एक मिनट, बेची हैं, कंगाल हुई है, नहीं तबे चुनाव ना काहे जीत ली, हम कहते हैं। हम कहत ही हम कहते उल्टा जिन बोला। हाँ, ठीक। तू लड़ा था, हम कहत ही बिना मतलब के काहे बिना परेशान होता। ठीक है। जा, अब आज के बाद एक बात सुन ले, हाँ। ए, तू प्रधान होया चाहे जिन होया, उसी हमसे मतलब ना है ना। चाहे ये होइए, चाहे जिन होइए, चाहे केहू जिन जीते, चाहे सब जीत जाए, हमसे लेना देना। लेकिन गांव में केहू के केहू अगर गलत बोले, तो ये चीज के तिलकधारी बर्दाश्त कबो ना केहेन, न करिहें। आवे वाले भविष्य तक का बात करता ही। जा, जा, जा। तिलकधारी बेटो, इनका समझा जा कि हमरे बेटवा के धमकी नाती कि हमरे कब्बो दइया जिन, और गरीबो, गरीबो कहीं है जिन। अरे जाए दे, केहू कहे केहू गरीब ना हो। हम सुने अमीर, अमीर। इनका हम एक बिस्सा नहीं सही, लेकिन खरीद ले, तोका सब कितना बता। हाँ, जा खरीद ले, जा। चुप। लेकिन उनका जबान जौन है ना, सीधी कइ ले, हाँ। उनका समझाए जा, तिलकधारी बहुत तू। अपन जबान जौन जौन खनत खोनत मुनत यहाँ बैठा जा यार, इज्जत करता ही बस तो है, प्रत्याशी है बस, जा। बिना मतलब के जिन बोला करत नहीं, तनके मुंह ले पता न चले। हम चाहे नमक जीता। बिना मतलब के बोला था ये अभी। अच्छा, जा भाई, ठीक है। चला जा, जा। जा। इनका हम बहउआ डंडा मार। अरे जा तू। जा। तू मारे जनबू, हम ना जानी मारे। चाहे हम जीतब, चाहे नहीं जीतब। शांति रहा। तिलकधारी कहता का बाप? अरे यार, तू बतिये ना समझता। अब हम का करी? तोरे सामने चली, उनका जौन टे करी, तोहरी यार होई के बोली, चली वो नाश करी। नहीं, नहीं, ठीक, ठीक। अरे यार, तू बतिये नहीं समझ पाते। तो का जरूरत ये बा? मलकिन, सुना मलकिन, ए बेवकूफी करथिन। करत तो वहाँ यही हमार कहा नहीं। अरे यार, हम बनवत ही एक ओर से। तिलकधारी चाचा, विश्वास माना, हमार गरीब आदमी, अबे कहत ही। फिर तू ये कहा। अरे ना कहा, ना कहा, ना कहा भाई। खाए के न हो, भूखा मराए, खड़ा बात लड़ाई दिया। ये तू जानते ना, जेकरे खाए के ना रहा, तू पहले दौड़त है। ते एक मिनट, मलकिन, मलकिन, हमार कहे के मतलब है कि इनका जौन अटे ना, इतना समझाए, तू उल्टा जिन, उड़ा जिन, उड़बे त फेल हो जाबे बेटवा, का बता देत हई। समझावत है, लेकिन इनके तनी एक कहती बनवत जाई थे, ओका बिगाड़े रहत है। नहीं, इनके समझ ना आने। जा तू प्रचार करा। कहा थी? हाँ। एक शिकायत है। का? हेमंत नहीं है। कहा थी? हाँ। वो जौन रामचंद्रवा ना है ना? हाँ। ओका कुछ दारू वारू तई दे देना। हम उनसे ना बोली, तू उनका तू खुदे दे देबा के है का बता देते हैं। जैसे हम ना बोली तो ओकर दुआरे हम ना जाब, हम जौन कहा साफ नहीं आवे। अब एक काम करो ना, हाँ। जा तू चला जा, आज कहत रहन तोसी? आज मिला रहन भाई रस्तों में, हम तोसे पूछत ही। तू जा, चला जा। जब गाँव भर के पियावत ह तो उहू के दे दिया। मालकिन हम उनसे जा नहीं करते, चाल ना उनके दुआरे ना जाए भाई। तो तू जात है? अरे अब नहीं के वो सिस्टम नहीं पकड़ाए तो अपन। अरे तो तुहू केहू के दई देवा करे जे तोहसी बने। चला ठीक है। देखा हम जैसी जे के बने ओसी। जा तू प्रचार कर आवा। जा। चल ठीक है। कहत है मलकिन बैठा। का बा? कहत है। वहीं बैठे हम कहत है। अरे ठीक है। ठीक का, चढ़ा चला आवत है, वहीं दूरिये से बात करा जौन करत हुआ। अब कौन चुप्पे वाली बात? अरे चुप्पे वाली सुनत ही, बतावा। देवालो कान होत है। कहत है कि इनका तनी के ना समझाए। हम कहत हई खटिया ऊपर से गिर पड़ी का, वही में बैठा रहा। अच्छा ले, ठीक है भैया, तो जैसे हमें एकदम पार्टी में हम तो चली गए। हमें छूत लाग है जैसे। छूत का? जे देखे का कहे। चुप रहा। हाँ, बतावा जौन बतावा तो। इनका कह दिया कि ज्यादा हवा हवा में जिन रहे भाई। अब हम इनका आँखियावत ही कि ओका जौन अब ओकरे सामने कैसे हम एक तरफ बोलब तो खराब लागे ओनहु के ना। हाँ, वो तो खराब लगबे, लेकिन ये गरियाई ही। अरे ठीक आ, देखा चुनाव में गारी गुप्ता कतो मारो पीट हो जात, मलकिन ओका बरे तू बिना मतलब का फिकिर जिन करा। ठीक है? ठीक है। चल ठीक है, और जितना बताए हैं, हाँ, उनका समझा दू, और हम तोहरे साथे एकदम जान ला, विश्वास रखा हमरे ऊपर। हाँ, ठीक है, देखत है तो। गाँव में तू पता कर सकत हू। चला, ठीक है। ठीक है? ठीक है, आ ये जात हू, हमसे बतला लागत हू तो 1 मिनट बाद। तो का करी, बैठ के बतलाई? और काम ना है हमका। परदेसी ना आवत है? नाही, परदेसी ना आवत है। लेकिन उनका हम चुनाव में बुलाओ। अरे, वो तो निचका है तो अउबे करिए। चला, ठीक है। ओटवा, जा।